के पड़ल बाटे जीजा जी के लाइन। का हो दीदी, आज कहाँ गए रहो? त तोहें जानब जरूरी बा हम कहाँ गई रहे? बहुत जरूरी बा। का जरूरी बा? बताए, बताए, पहले बतावा कहाँ गए रहो तू? हमसे कही गऊ दवाई आने जात है। तो दवाई आने तो गए रहे, गए गोड़ हाथ पिरात रहा, खून जांच कराए, ओकरे बाद। कि औरे केथा भी गए रहो, बतावा तू हम कही। और केथा भी नहीं जाब हो, केस तू जबरदस्ती लगावत हो, गई हो केथा भी, तोसे का मतलब बा? अगर हमसे झूठ बोलू, अगर हम पाइब तो लइ लेब, जान लेते ना बस। काव लइ लेबू? अब काहे बताई, पहले आपन तू बतावा, कहाँ गए रहे? तो ले का तू लेबू हमार? कब बनवाए हो, ई लड़ाई बतावा। टपा टपा जिन सीखा करा, बतावा का बात बा? दिखाई? हाँ। लेबू ना ना? नहीं। हे कुल का हव? ई कहाँ तू हमार पाइ गयो? अरे जा हमका। ई कहाँ हमार तू पाइ गयो कुल? हो ही रहा, काम कर जाए ले ली। तो ऐसे केहू सामान धरा तू ले लेबू तो बिना पूछे तू तो कहा तो हम धरी नहीं रहे, हम कहे हम पाइब तो ले ले, तू कहूँ हाँ ले लू। चला पाई, कौनो बात नहीं, हम धरे रहे हम। अच्छा बताओ, अगर दूसर केहू आवत तो उ ले लेते, हम थोड़ू न पाई। हाँ, सही करू, सही करू, उठाई थाई दू, नहीं तो दूसर केहू आवत ले चला जात। एक गोड़े हमका, दोनों गोड़वा हमका दे दे, तू काहे ने? हमार वाला बदल ला। चला, कभी कभी यही शादी में जाए के बाद, जब जाबू तो बनवाई देब ना। हाँ, जाए के तो बटबे क्या रहे? हाँ, जाए के बाद हम बनवाई देब, जब जाबू तो अबे का करबू तू पायल? टिप लड़ाई सीखे। जल्दी जल्दी बनवाओ भाई तू। का करबू, पायल पहिन देखौबू का? चरबू चर जने पायलवा बाजत है, बहुत सब देखत हैं। तो और का, आजकल ये सब देखते ही हैं। काव देखत हैं? पायलवा और का? का करे घुघुटवा काढ़े, मोहनो देखावा करा। मोहना देखौबे करे। तो मोहना देखावा तब पायलवा बाजा। हम मोहना अपन देखाई यहीं। तू गाला जिन चलावा करा जाता, समझो? कहूत गाला हम ना जानती। फोन कई सिखाए हन पटर पटर लड़े बिना। तोहर माई बाप ना सिखाए हैं निकुल? फटर फटर गाला चलाए चली जात हूँ, रचको लाज नाई लागत, बड़वारे से कैसे बोल डोल जात है। कवन लाज लागे? कैसन लाज होत है? लजाए के नहीं चाहिए। अच्छा भैया, तू हमरे लगे से जा तू, हमारे इतना मूड पिराता आई हो, मैं और पकबई तू। मूड पिराता, गई रहू दवाई आने के, और के सब गई रहू? तू ज्यादा लड़ा जिन हमसे, समझो। बड़ी हो इना तो तहर इतना इज्जत करी, तबो लड़त रहत पकड़ पकड़। बोला, अब कहीं कोनो अगर एक दाई कह देम ना, तहर बोलिए बंद हाँ, जा कह दे, हम उनसे ना डराती। कैसी डरात हो तू? हम केहू से ना डराती। केहू से ना डराती? डराबू, जौने दिन डराबू, दिन मरू जाबू तू। मरचा करे तू का दिन भर पाछे परार परार करत रहत हो? हम तो मरचा देखबे नहीं करती, कैसे खाई लेबी बतावा? नाही, केस मरचा नाही देख तू, अखिए फूट जात का मरचा तोहरे। जा बे खाना बनोई, बर्तन माजे, हम ना माजब आज। हे देखा छोटवार हो, देखा तो हमार तबीयत खराब बाटे, डॉक्टर बोले। तबीयत खराब है तो एका के दुकाने गए रहो? अरे तो हमारे थोड़ी कहिए के लिया ही, काजू के लिया ही है। लिया हो, अच्छा बता, कहिए के लिया हो तो अपने पेटी अटैची में ना रख तू, तब थोप रख जरूरी रहा। ई फलाने बहु पैसा दे रही लियावे बिना। फलाने बा पैसा दे रही, ओ दिनवा हम पैसा दे हमार लियावे के बा दीदी दवाई नाही, जब तू काहे ना अपन लाई ले। तू हमें ज्यादा बोलावे। भले ऐसे और मर गया तू तब। देखा बोलवावा जिन हमरे उल्टी हो जाए, बड़ा तेज हमार मन बिगड़ा त तू जाई ऐसे। उल्टी हो जाए, हे इतनी बढ़िया बढ़िया, हे इतनी बढ़िया बढ़िया, ओ कभी दुख ना आए। तू केहू भले कहीं ना बोलो ऐसे ना नजरिया जाबू ना तबई, तबई होबे करती कुल, भले जा। हमें तो लागत सबसे बड़ी टोनही तो हई तो बाऊ लगाई देत हूँ। है हमार नाम जिन लगावा कर, इतना जान ले। पता न कहाँ छछूंदर हमारे घरे में आई गई। का बरबरात है? कुछ ना बरबरात है, जा काम धाम हमें तने सुने छछूंदर कहाँ से आई गई? छछूंदर तो हबे की हो तू, तू जा पहले यहाँ से। हम तो इतना बड़ी रहू। जा खाना पीना बना, हमें भी ना मुट्ठी खिचड़ी डाल दो। एक मुट्ठी खिचड़ी, खिचड़ी सबेरहा ना आए है, कुल अबे एकदम गरम बाटे। हम सबेरे के हम संझा के ना खाब, जान तू दोनों टाइम हम ताजा खाना खाई पे गरमाए देब ओका। तोहरे मुँहे के लागे सही में तू एकदम अगर बताओ, अगर ना गरमाबू फेंकाए? हाँ, फेंक दो, देखा हमरे उल्टी बहुत तेज होइ जाए। नहीं, फेंकब ना। डॉक्टर बोले हन पतला खिचड़ी खाऊ, थोड़ा ही खाऊ, जवन खाऊ ढंग के खाना खाऊ। सब बिना दाल चावल रोटी सब्जी बनाई दा, हमें बिना थोड़ा सा खिचड़ी बनाई दा। तब गैसिया भराए हो ना? तो चूल्हो बनैले ना जरूरी गैसिया बनवेबी ना। चूल्हो बनाई हम तो करिया हो जाबे। तो करिया हो जाबू, कहाँ कहीं मार गोर है, गोर हो तो घुघुटा उठा के नहीं चलतू, तब तो हमें लागत है। तब का? बड़ा ज्यादा ही गैस बाटे तोरे घरे तो हम इतना अच्छे से रखे रहे, कैसे इतना लड़ाई सीख लो तू, के सिखाएस तो है बड़ा अच्छे से रखे रहो। हमरे उल्टी हो जाए, जा जल्दी से बनवा तू पहिले, हम खा। जा। देखा, हमार तबीयत बन्ने खराब होत, जानू, अखियो अखियो हमार देखत नहीं हो कैसे हो जाता। तोहे बनवे के, जा अपन बनाई खाई ले। तोहरे भूख अगर हम फोन कई देब उनके लगे, देवरू के लगे ना, तो तोहार पता फिर चले जाए। हाँ, जाता है देवरू जाए भाड़े में। कहो, तू अपने आदमी कैसे कहत, तोहरे लाज नाई लागत? मोहना था एक मसक देब भाई, हम तो समझू ज्यादा टपर टपर बोलबू। ऐसे मसक देबू। केहू दूसरे के बहकाए में आई गयो का तू? हम का करे कि दूसरे बहकाए में आई जाई? तबे लड़ते ही हो तू, पिटिर पिटिर पिटिहरी भई हो। अच्छा। बहुत पिटिर पिटिर तहार मोहने चलत रहत है, जब देखा कदे बंद नाई रहत। अम्मा उम्मा कुछ कहीं केहू बात ही तर ना आवत हू तू रच के। नहीं ना, नहीं भले। न ना उबो? नहीं। हे देखा छोटवा रो, छोटवा ने रे, हमरा बांध तोड़ दे तोहे समझो। अरे बाप रे, हमका तोड़बो? तोहरे रच को शर्म आवता? हमका काहे मारत हऊ? हम कौन गलती करे है? का इतना लड़त है, वैसे लड़ जात तोहरे अब ना। जात है ना बुढ़िया से, बुढ़ो सबसे बता देब कि हे दूसरे के, अरे अपने ये बगलिया से उनकर से पायल बनवा के लियाइन है, उ बनवा, अब्बे जात हम बताई। केहू से बताऊ जिन। तब हमें काहे मारू, बतावा? हम ना तोहका मारब। अपन खाना बनाओ, उठ यहाँ से। हम ना जाब। तुरंत जो। बड़ा इतना जा तनी तू हटा, हटा, ये तुरंत हट जा। का इतना भुखान है का? भुखान नहीं, माँ तबीयत इतना खराब है, तोहरे शर्म आवता है, आई हमसे कुछ बड़ा कुछ लड़त हो, गाला चलावत हो। इन सीढ़ियों से ढकेल दे। ढकेल दे। काल आइन है, आज इतना गाला चलावे लगिन जवन हउवे। अच्छा, आजकल के बिटिया पतोहन के मुँहे में लगाम नाई ना, बड़वार छोट नाई देखतिन कि कैसी कैसे बोले चाहे, पटापट लड़े चालू कर देती। रचका भी शर्म नाई बाटे। इतना हमार तबीयत खराब, बस एकदम हमरे अंदरवा सुलझारत बाटे, लेकिन इनके सहूर नाई ना, बोलत है कुल बनई नहीं आवत, गाला चलावत है। ए रही पहले वाली बात, तो पायल हम लियाए रहे पड़ोसी के अपने जवन हो कहे रहीन, चनियो बड़ा महंगा बा, 10,000 में पायल बना है। तब 10,000 में बना है पायल जवन हउवे, अब उनका देबै। अब उन्हों का बताई, हर घर में जना कच कच भावा बा, कहीं माँ बूढ़ा न रही, खेत कियारी जही। अब पायल उनका बनवाए है, मीना लेहे है। अब इनके छोटका जना तक अपने कुल लिहिन है, अब जही बूढ़ा से दगही, लुक्की लगइही, झगड़ा मचबई करे। जाए मचावे झगड़ा जवन हो, जैसे बाइन ओस बनी रहे जवन हउवे। चली दई देई। हमार मना बने बिगड़त, हमार तबीयत आज बहुत खराब बा एकदम। 2-3 दिन से पेट पिरात रहा, ओकरे बाद एकदम उल्टी जैसे, मतलब उल्टी होत नाई ना, एकदम घुमाए बा। पता नहीं हमरे का होई गो बा। चली बल्कि न होए तो जवन हो दवाई ववाई ले लेई थोड़ा बहुत, के जाने आराम हो जाए। एक छोटकी तो हमरे पीछे पड़ गई बा, हमें दवा लेहे ठीक बाटे जवन हउवे। चली लई लेई दवाई।